कल्लू भैया, हमरे तो बड़ी डरी लागत बिया कि अम्मा कहूँ भड़कि ना जाए। ऊ काहे का चिंटू भैया? अरे कलुआ, अबहीं त अम्मा के जनती नाय, वह जानत हिन कि हम बहुत अमीरे घरे बियाह कइके आवत हई। कहत रहिन कि हम कुल घर साफ कइ डराए हई, घरे मा का कुल सामान निकाल के बहाए देहे हई। हाँ, सामान खूब ढेर के लइके आवत हुआ बा, और उहे नौका नौका सामान घर मा धरब। अरे बापा रे बापा, तब का होए चिंटू भैया? सामान तो आपको पाए नाय है। अरे कलुआ, हम इनका सहूर संस्कार देख के बियाह करे हई, इनका अमीरी नाय। हम तो जनते रहन इनके पापा बहुत गरीब है, कुछ देवे न पइहैं, एकरे बावजूद हम इन्हीं से बियाह कइके लावत हई। लेकिन ई बतिया हमार माई नाय जानत, जानत होत तो हमार बियाहवे न होए देत। तब का होए चिंटू भैया? अब्बल बड़की अम्मा भड़क जइहैं देखते भर में। कलुआ, तहीं कौनो दिमाग लगाओ, हमरे तो कुछ समझे में नाय आवत बा। दिमाग लगाई? चलो ठीक बा, कौनो दिमाग लगावे परबे करे। हाँ कलुआ, कौनो दिमाग लगाओ कि अम्मा हमार भड़कबो न करे और खुश होई जाए। वैसे जानते है कलुआ, हमार घर दुआर इतना वीआईपी बना बा, न रुपया पैसा के कमी बा, लेकिन तबो हमार माई बहुत लालची बा रुपया के। अगर उ देख ले कि एक्को दहेज ना मिला बा, तो इनका अपने घर में हलाई न दे। बात सही कहत है चिंटू भैया। काहे से बड़की अम्मा हमसे हरदम हरदम पूछा करती रही फोनवा कइके, खिचड़ी खवाई का देहे हैं और तिलक चढ़ाई का देहे हैं, बरिच्छा का देहे हैं, लेकिन हम कुछ बताए ना। हम कहन बहुत पाए हो बड़की अम्मा, बहुत इतना पाए गए हो कि अमाए न तोहरे घर में। तबे तो हमार माई कहती रही ही कि पुरनका सामान कुल बहाई के घर साफ कई देहे है। अब काव करी, हमार तो घरहू जात डरी लागत बिया। सोचत है अब्बे जाते भर में होई जाए हंगामा। तुमसे कहत रहन कि हमसे बियाह ना करा, तोहार अम्मा जब इतना दहेज के लालची है तो। अरे नाही, ऐसन कौनो बात ही नाही ना। हमरे घरे कौनो चीज के कमी ना है ना, लेकिन वो जनती नहीं, यहाँ पुरान मनई हुए। अब इनके सबके सोच जौन बा ना, विचारधारा, वो बदले में कुछ टाइम लागे, इतना जल्दी एक बैग ना बदल जइहैं। सोचत है कौनो खान घर में हले पाई दोनों जने, ओकरे बाद बढ़िया बढ़िया बनाए बनाए खवबू माई के हमरे, कपड़ा लत्ता छाटबू, माई के हमरे सेवा करबू, ओके हाथ गोड़ मिंजबू, बार बार झार बांध दियबू, मेकअप वेकअप तिनची कई दियबू ना, तो हमार माई खुश होइ जाए, एकर चिंता ना करा। बस खाली यह इतना जुगाड़ होइ जात कि कौनो खान घर में हले मिल जात बस। अरे ए चिंटू भैया, हम दिमाग लगाए लिहन। कौन दिमाग लगाए रे कलुआ? अच्छा ई बतावा चिंटू भैया, बड़की अम्मा के अकाउंटवा में पैसा वैसा बाय? हाँ, और का, माई खतवा में तो कुल पैसा बाय। पापा जवन कमात है उहो वाला, जवन हम कमाई थी उहो वाला, सब वहीं बाय। तब कवन चिंता बा चिंटू भैया, काम होइ जाए। अरे कलुआ, हम तो ना कुछ समझ पावत हई, कैसे काम होइ जाए? ए चिंटू भैया, कौनो जुगाड़ लगाए के अब बड़की अम्मा को है पासबुका मिल जात तो ठिकाई जात। अरे सारे, पासबुका तो मिली जाए मान लिया, तो बिना अम्मा के सैनिया के थोड़ा मिले पैसा बा। अरे सैनिया चिंता छोड़ा बड़का भैया, हम सैनिया कराई लिया बड़की अम्मा से कौनो झूठ बोल के। माई हमार सारा सामान देखे और पैसा देखे। अरे त चिंटू भैया, पैसवा मिल जाए तो सामानवा खरीद लिया जाए और का। अच्छा, मने माइन के पैसा से माइन की ताई दहेज। हाँ चिंटू भैया, हाँ, यह एक रास्ता है ये बा, नहीं तो फंस जाबा। हाँ, सही कहत है कलुआ, अगर पैसवा मिल जात माई के खतवा पर के ना, त कुल सामान खरीद लिया जात, बेड सेड, अलमारी, फ्रिज, कूलर और अगड़म बाइस जितना सामान हुआ तो सब खरीद लिया जात और लदाई दिया जात एक ठू टरक पे। और माई से कह दिया जात कि दहेज में मिला बा। 3-4 लाख रुपया कैश रखे रहा जाए, ओका माई पकड़ाई दिया जाए हाथे में। अरे तब तो माई फूल के घुघुरी होइ जाए। हाँ, सही कहा चिंटू भैया, यह उपाय करा। लेकिन कलुआ, माई के पासबुका मिले कैसे? माई इतना जल्दी पासबुक दे ना, और देबो करे तो सैनिया ही ना करी। सुना चिंटू भैया, हम बड़की अम्मा के लगे पहुंचत हई और तू हियां से फोन लगावा। अब बड़की अम्मा से कह दिहा कि माई अपन पासबुका दे दे और वहीं साइन कर दे, तौने कुल पैसा तोरे खाता पे लगवाए दे दहेजवा वाला। और जैसे बड़की अम्मा साइन करिहे तैसे हम पासबुक लेके चला आउब और चल के पैसा निकाल लिया जाए। हाँ रे कलुआ, सही कहे। चल ठीक बा, तैं जा जल्दी माई के लगे, हम फोन करत हई। अब जल्दी से पासबुक तैं लेके आओ, फिर चली हाली हाली सामान खरीद के ट्रक पे लदवाए दी और जाके दुआरे पहुँचे कुल सामान, अपने सब बाद में पहुँचा जाए। ठीक बा चिंटू भैया, हम पहुँचत हई बड़की अम्मा के लगे, तू फोन लगावा। कहाँ बा हमार हीरो होंडवा? जल्दी बैठी, भुर्र से निकली। बतावा भैया, दुलहिन पाए हैं हमरे चिंटू भैया, और सारी मेहनत करे के परत बा हमका। अरे सारे, तहार भौजी हुए, नीक नीक बनइहैं तो खाए के न पउबा। हाँ चिंटू भैया, सही कहा, वही मारे तो हम ज्यादा मेहनत करते हैं। होलिया आवत बा, तो जम के होलिया तो खेलक बा आपकी भौजी से। हाँ ठीक बा, ठीक बा, होली होली खेले बाद में, पहले जा माई के लगे जा जल्दी। चला, अब काम बन जाए। वैसे तोहार छोटका भाई बहुत नीक अहैं, देखा तोहार केतनी मदद करत है। जानियो, जौने समस्या के समाधान दुनिया में न मिले, उ समस्या मिनटों में हमार कलुआ निपटाए दिया था। हाँ, सही कहा, हम देख लिहन आज। अच्छा रही जा, माई के लगे फोन लगाई, कलुआ पहुँचइन वाला होए। हेलो, हाँ माई, हाँ हाँ, बारात विदा होई गए। नाई नाई, राही में पहुँचा हई और एक ठो समस्या होई गए बा। कवन समस्या भैया? हे माई, बुढ़ऊ कहत हैं कि अपने माई के पासबुका मंगाई लिया और वही कुल पैसवा ट्रांसफर कई दी। पैसा वैसा हाथे में लइके ना आवे लायक रहत है। चला ठीक बा भैया, चाहे कैश दिए चाहे खाता में लगावे, एक्के बात ही भाई। अच्छा ई बताओ, केतना देहे हैं? हे माई, तिलक पे 3 लाख देहे हैं, खिचड़ी खवाई 5 लाख देहे हैं और 50,000 बरिच्छा देहे हैं। चला सही बात है, ये कम से कम इतना ही दे दीहिन। हाँ? ई बताओ भैया, और का का देहे हैं? सिकड़िया देहे हैं कि नाय? हाँ हाँ माई, सिकड़िया देहे हैं। बुलेटवा वाली गड़िया पाया कि नाय पाया? हाँ माई हाँ, बुलेटवा वाली गड़िया मिली बा। तब ठीक बा भैया, और तो सब सामान जौन गिरत है उ सब तो मिले हुए। हाँ माई, सब मिला बा, एड बेड, अलमारी, फ्रिज, कूलर, टीवी, पंखा, ई सब अगड़म बाईस, सोफा सेट, सब कुछ मिला बा, तो टेंशन ना ले। अच्छा ठीक बा भैया, तो जल्दी जल्दी आवा, हम तैयारी किहे हई, हमार दुल्हनिया जल्दी आवे, जल्दी आरती वारती उतारी। ठीक बा अम्मा, कलुआ पहुँचे वाला हुए, जल्दी से सैनिया कइ के पासबुका पहुँचाओ। ठीक बा भैया, पेटिया में धरे है पासबुका, निकाल के लइके जात है, दुआरवा खड़ी रहब, जैसे कलुआ पहुँचे तैसे ओका तुरंते दियब हम। हाँ ठीक बा अम्मा, ठीक, देख पहुँचा कलुआ। हाँ भैया, हाँ, पहुँच गा कलुआ। ठीक बा अम्मा, जल्दी पासबुका लइके पठाओ। ये कल्लू भैया, ये पासबुक हम साइन कइ देहे है और लइ जाई है अपने चिंटू भैया के दे आवत। लावा दिया बड़की अम्मा, लइ जाई। बस होइगा काम। ठीक बा माई, फोनवा धरू और कलुआ कह दे जल्दी लइके आवे। ए कल्लू भैया, जल्दी लइके जा, तोहर भैया बलावत बा, जा जल्दी और जल्दी दुल्हनिया लइके आवा। ठीक बा बड़की अम्मा, हम तुरंत अब्बा पहुँचत हई। चला बहिनी, हमार बेटवा दुल्हन लइके आवत बा और साथे साथे ढेर कुल्ले दान दहेज लावत बा। चली बहिनी, अपने पतोहिया के स्वागत के तैयारी करी, ढेर के माल पानी लइके आवत बा। हाँ? का जानी कहाँ गई ललकी, दखिनाही ना देखाई परती है। काला जाम खाए ताई बहिनी हरदम एक एक थरिया लइके बैठी रही है दोनों जनी, आ टहल करे ताई हेरे के परत है। अरे हे ललकी दखिनाही, ललकी दखिनाही, कही थी काला जाम तिनची कम खा, दुल्हनी आवत हुए लड्डू वड्डू लइके बतासा वतासा, उहो तो अबहीं खाए के बाई कि खाली वह काला जमावे खाए छुट्टी बा, है नाही त। मोला एन्हन माने तब ना। ललकी दखिनाही। अरे का बा जिज्जी, तू तो एकदम राम धे काला जाम खा भारू कइ दिहे। आही रे हमारी मैया, एकरे माने फुरे तो एन्हन काला जमावे खाता रहे। और का बड़की जिज्जी, दिन भर टहल कराए कराए मारी डावा तू, लेकिन एका दाई पूछतू नाई कि बहिनी दुई चार ठू काला जाम खाई लिया। हमरे सब कहेन अब तू पूछबू ना, यही मारा अपने लइके बैठ गए रहन थरिया में। आही रे हमारी मैया रे मैया, देखती यहाँ बहिनी, काला जाम हम बनवाए हैं नाते रिश्तेदार की ताई, तो ये सब जनी अपने शुरू कइ दिही खाए का। और या तो जिज्जी घर का मनई खाइन का ना पाए, खाली रिश्तेदार ही खाए। अब आरा बहिनी, तुहे ऐसा देवरान जे करे रहे दुई चार ठू, तब अकई नाकी कटी जाए। अरे जिज्जी टेंशन ना लिया, चार डेग काला जाम बनवाए हैं बड़काऊ। अब अबहीं हमरे सब एक्के डेग महका खतम करे है और दूसर के हम शुरू करे है। अबहीं तो दुई डेग परई बाय। अरे मैया रे मैया रे मोरे बापा, एक डेग काला जाम तो उन्हन खतम कइ दिहा। और का जिज्जी, अब एक दाम खाली चारे पाँच ठू खाई थी हमरे सब, ज्यादा खाबो नाई करी थी, नाई अबले दुई डेग खतम होई का हुअत। अरे मोरी मैया हो, अरे मोरी बहिनी, नहका एन्हन का बलायन है। भतार काटिन जेतना टहल नाय करती हैं, ओतना हमार काला जमावे खाए खाए कुल चुकाई दियती हैं। अरे तो बड़की दीदी बेटवा के बियाह करती है, तो मिठाई ना खवाउबू? आवा चटकिरिया भतार काटा, तू ही बाकी रहू। दू जनी खाए चुकावती है, आवा तू चुकाई दिया। अरे बड़की जिज्जी, हमरे सबके खाए ना चुक जाए काला जमावा। अच्छा बताओ केथुक ताई बलाई हो? अरे तो तोहरे सब जनी काला जमावा खाए से छुट्टी मिले तबे तो बताई केथुक ताई बलायन है। अरे आ जिज्जी, हमरे सब तो मजाक करती रहन, मजाक। काहे झूठ बोलती है ललका जिज्जी? खाए हो तो खाए हो, का बड़की जिज्जी ना खाती न अपने सबके खिया? अब ये घुघुट्टा है तो नाम का फुसुर फुसुर कहती है, खुल के ना बोलती हूँ। अरे नहीं बड़की जिज्जी, कुछ ना कहती रहन। अरे बहिनी, दुल्हनिया आवे वाली बाटे, चला जल्दी जल्दी हुआ, कुछ तैयारी वैयारी करत जाबू कि नाय? चौक वौक पूरी जाए कि नाय? अरे तो कहाँ गई दुल्हवा का बुआ? चले चौका वौका पूरे। पहिले नाउन का हियरा, नाउन का। नाउन पहिले लीपे दुआरवा चल के, तबे तो चौकवा पूरी जाए। हो वह देखा जिज्जी, उ काम में नाउन खड़ी है दतवा चियारे। जा नाउन, तू तो डरुआए दिया थू राम धे। आइ के पीछे खड़ी होइ गई चुप्पे से। आ तुमसे कहे रहन है कि सबेरहिन हमार पतोह आइ जाए, तब तू ई जून कइ दिहु। जल्दी चला लीपा उपा बहिनी, खड़ी होइके दांत ना देखावा। अरे नाही बहिनी, चलत हई, लीपत हई, लीपे में केतनी टेम लागे। यही कहती रहन, एक आध प्लेट काला जामा पहिले खवाइ दिया तू, तब चली लीपी तूपी। हाँ? अहि रे मोरी मैया, देखती हा बहिनी, कुल भतार काटिन हमरे काला जमावे के पीछे पड़ गए हैं। अरे नाउन ठकुराइन, अब काला जमा भाग नाय जात बा बहिनी, हमार दुल्हनिया आवे वाली बा, का आइ के खड़ी रहे दुआरिया पर? पहिले चला लीप ऊप दिया, दुल्हन उल्हन परछ ली, तब आई लागे अब खायो मिठाई वाला धक। चारि डेग काला जाम हमरे घर ही बना बाटे, और दुल्हनिया जवन लइके आवत हुए लड्डू, बतासा, खाजा, ढूढ़ी, कुल अब्बे मिले खाए का, काहे परेशान है? हाँ, हाँ, चला ना, चला, चला, चला लीपा जल्दी। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा जल्दी आवा, आइ गे दुल्हनिया। अरे मोरी माई हो, वाह देखा, आइ गे दुल्हन। जा बहिनी नाउन, यही मारे कहते हैं जल्दी लीपा उपा। अरे चिंता ना करा बहिनी, जात है हम लीप दियब झर्रा से, केतना देर लागे। हे बहिनी, जल्दी पिसना लइके आवा, हम चलत है लीपब, जल्दी चौकवा पूरी। अरे मोरे माई हो, चल ललकी दखिनही, चल देखु त, काव काव मिला बा दनवा दहेजवा मा, कुछ कमी त नाई ने? अरे जीजी, दनवा दहेजवा छोड़ा, पहिले दुल्हनिया देखा। अरे बहिनी, दुल्हनिया त देखबै करबै, का हुआ दुल्हनिया के चार हाथ गोड़ होए, दुल्हनिया पहिले देखी, अपन इन सब की खान दुल्हनिया होए। अच्छा चला दीदी, सुपा उपा कहाँ बा, लइके चला, चली परछा वरछा। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, पतुअहू कइया ना, बड़ा नीक लागई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, पतुअहू कइया ना, बड़ा नीक लागई। अरे गावा हो मेहरारुआ, एतनी बढ़िया पतोह आए बा मटकी के। आय अम्मा, का हमार पतोह आए त तोहार कुछु न हुए, तोहार त नतोह हुए। हमसे ज्यादा तुहिन कमाने और तोहार सेवा करे। अरे हाँ, हाँ, काहे ना, हमार त नतोह हुअबे करे। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजै ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। आ गइलू ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। आ गइलू ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धर्यो दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिनी हो, बाजे ना पायलिया। अरे झिनकू भैया, नई नई दुलहिन पाए आए, देखा केतना खुशी है। लेकिन भैया नेगवा चरवा दिए ताई तैयार रहे अपने बुआ का। हाँ, ना भुलाए जा हमका। अरे बहिनी, अब तोहार लिए वाली समय खतम भई, अब दिए वाली समय आइ गए। पतोहिया का नेग चार दियबू कि लियबू? अरे भौजी, जवन हमें दिए के बा तवन हम तो दियबे करबे। मुला का हमार नेगवा कहूँ चला जाए? अबहीं हमार कुल नेगवा कोहबरवा में बाय, और बंधनौरवा सेरुआवत के बाय। हाँ, हाँ बहिनी, लूटे रहा, खूब लूटे रहा, तोहरा तो चांस बाय। और का दखिनहा भौजी, लूटब हइये। हम तो मनाई थी कि भगवान हमका 10-12 भतीज और देहे होते तो भले रहा। हर साल शादी परत, हर साल नेग चार लूटित। हाँ, हाँ बहिनी, लूटन तो तेज हइये है। अरे हे मोटका हे, का हमरे बिटियन का नेग चार दियन तोहार घटी जात है? अरे जतना बहिन बिटिया के देबू वतना तोहरे बढ़ोतरी हुए। हाँ अम्मा, ई बतिया तो सही कहती है। अरे बहिनी, इनका बूढ़ा के बस चलाई ना, तो हमरे घर में एक्को सामान न रहे दिए, कुल ढोए ढोए बिटियन का दई दिए। अरे चुपाई मारे रहतू जिज्जी, गजब है तोहरे सब जनी सही में। अब्बे दुलहिनिया सुने तो काव सोचे। अरे बहिनी, कुछु न सोचे दुलहिनिया, वहू के बुआ ठनगन करती होई है। को दुलहिन, सही कहत है ना? अच्छा, इहे तोहरे सबके कबो धने होए कि गौनइये गौ बुआ का ठौरे। हम बंद कइ दिहन त सब जनी छेदवे बंद होइगा। जा अम्मा, तू जवन बात करा थी। गावा हो ललका जीजी, गावा। ये मइका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये मइका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। सासू की जो तुम सेवा करोगी, अरे सासू की जो तुम परछा, दुलहिनिया बेचारी खड़े खड़े नाई थाकी जाए। हाँ जिज्जी, काल रात भर बियाह भवा होए, सबेर होइ जात है बियाह हुअत हुअत, और थाकी गए होए, औंघाई गए होए। अरे मोटकी, परछ ले और लइके चलू कोहबरे में, गोड़ वोड़ धराए दे देवतन पितरन के और बैठाओ, तिनची बेचारी आराम करे। अरे तो गावा सब जनी तब तो परछब। ये चिंटुआ का बुआ नाई गावती है एक्कौ गवनई। अरे भौजी, हम जानत रहन तू हमहिन का लखती है कब्बे से, लिया हमहिन गाय दिया थई। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछन चली है दुल्हा कई मम्मी, परछन चली है दुल्हा कई मम्मी, हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे, हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। ये बड़की जिज्जी, हम तो सोचे नाई रहन एतना दान दहेज पउबू। हाँ बड़की जिज्जी, डबल बेड, सोफा सेट, अलमारी, फ्रिज, एलसीडी। अरे जिज्जी, कवन सामान नाई पाए है? एसी, कूलर, बहुत बड़ा बड़ा सामान पाए है जिज्जी। तोहार पतोहिया तोहार घरे भर दिहिस। अरे तो बहिनी, फिर बियाह केकरे बेटवा करा है, मोटका के? अब यह नाई बहिनी, 3 लाख कैश देहे बा हमार बेटवा हमका। हाँ, 3 लाख खिचड़ी खवाई पाए रहा, आ 1 लाख बरिच्छा। खूब खुश होई लिया बड़की अम्मा, जौने दिन पता पउबू कि हमरे खाता मा का पैसा निकाल के कुल सामान खरीदा बा, वही दिन का दशा होए। फिलहाल भैया जवन भा तवन नीके भा, केहू गरीब बिटिया के भला होइगा, इहे जान ले अच्छी बात बा। बाकी बाद में जवन होए तवन झेली लिया जाए। जब अबहिन संभाल लिहन तो अगवो संभाल लेब हमहिन। जहाँ कल्लू है हुआँ सब संभव बा। हाँ?